ना, बुढ़वा नतिगाड़ा फिर पी के आइगा। बूढ़ा, तुम्हारा हीरो आ गया, आज से तुम मेरी हीरोइन और मैं तुम्हारा हीरो। अबे साले। आज से हम दोनों बनाएंगे रील, रील में वायरल होंगे। रील बनाएंगे, रील बनाएंगे। अब हम कहाँ से तोहार बूढ़ा होइगे? हम पतोहिया है, बूढ़ा है, हैं? ए बूढ़ा, तोहार अवजिया कैसन बदला? बदला ना है, हमहू बदली है, पतोहिया है, बूढ़ा ना है, समझा? पी ले हा, थोड़े होश के बा के नहीं। अच्छा, कोई बात नहीं पतोहू, आज से हम और तुम ना रील बनाएंगे। हम सोची पतोहिया जब बनावत है तो बूढ़ो बनाए, यही के नाते हम सोचे बूढ़ो से बनवाई और तोहरे साथे बनवाई। चला। हमें कौनो जरूरत नहीं तोहरे साथे रील बनावे के, और हे अपन चश्मी चश्मा ला और हमेशा खाली पी के आ जाइए बस। ए डार्लिंग, तुम नहीं बनाओगी तो क्या हम वायरल नहीं होंगे? हाँ? हम अकेले वायरल होके दिखाएंगे। जहिया से चल गइलू छोड़ी के हमके। लेकिन एक सेकंड। ओकर बाद का भा रहा? जिंदगी का भा रहा? ए पतोहू।